पहचानो? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं भैया। सब लोगन के यहाँ भैया जाठ केरे मंगर के हार्दिक शुभकामनाएं। भगवान बजरंग बली आप सबके यहाँ बल बुद्धि प्रदान करें, सबकी रक्षा बनाए रहें। ये बल बुद्धि तने हमका याद आवा, हमरी श्रीमती जी हमसे कहीं, "तुमरे में यहाँ बल और बुद्धि और ज्ञान के यार बड़ी कमी हुई गए। अब तुमका जाठ केरे मंगर बरते रहे के पड़ी।" तो एक मंगर तो निकल गया है बरते, ये दूसर मंगर हुआ है। तो हम ते सोमवार के यहाँ बता दीन ना, कल है मंगर, तो याद राख्यो, सुबेरे उठ के नित्य क्रिया सब करिहो, वही के बाद नहाए धोए के बरते रहे के। यू सोमवार के हमका बता दीन ना, और रात के यहाँ फिर एकदम जगा के बता दीन कि सुबेरे तुमका बरते रहे के, भूल न जाए। तो भैया हम नहीं भूले, मंगर भवा, भोर भवा, नित्य क्रिया होई के नहा धोए के पूजा पाठ कराइन, और फिर कहीं कुछ फल फलहारी लो, तो पूजा वूजा करे के बाद, भोग लागे भगवान के बाद, फल वल खाए जइहैं, बरते रहा जी आज पूरा दिन, पूरा दिन बरते रहा जी। और फिर बड़े मंदिर पर जाके यहाँ दर्शन कीन जइहैं, उसके बाद कुछ खावा जी। तो भाई हमहूँ कहेन, "चलो ठीक है।" लिस्ट लीन, वो मा फल और मेवा और यो दूध वो सब लिखा रहा है, ये सब ले भैया मार्केट पहुँचे। मार्केट में यहाँ भैया इतनी तेजी, बरते वाले दिन तो फल तो आसमान में भैया, खजूर तो जितना आसमान में लाग होत हैं, उतने आसमान में उनके रेट। सेब महंगे, सब महंगे। आज बरत रहा है ना, बड़ा मंगर है, फल महंगे हैं। जतन बतन थोरे फल खरीद लेंगे भैया, घरे लावा गवा। गली में है भैया, जगह जगह भंडारा चल रहा है ना, कहूँ छोला पूरी बट रहा, कहूँ छोला चावल बट रहा। अब बरते हैं भैया, तो अभी दर्शनो नहीं किहन मंदिर जाके यहाँ, तो कुछ खा पी नहीं सकित, देख देख लालच लाग रहा। जनता खूब लूट रही रहा प्रसाद, लेकिन हमका भैया बरते रखा गवा। आज पूरे जाठ के मंगर वाले दिन पूरे समाज में दान पुण्य चल रहा है, जनता सब खा रही रहा, हम बरते रहा। हमारे साथी बहुत बरते नहीं हैं, क्योंकि बहुतन में यहाँ ज्ञान, बल, बुद्धि के सब कमी हुई गए। तो इका पावे के लिए भाई व्रत रहे के पड़ी। और जब व्रत रहिहो तो फल फलहारी, दूध खइहो, ये सब पीहो खइहो, तो बल बुद्धि अइबे करी। व्रत है हमारे बनावे गवा। सारे फल वल लाए घरे पहुँचाएन, घर मा सबको खावा पिया, जो कोई बरते रहा है वो खइबे किहिस, जब नहीं बरते रहा वो डबल खाइस। कहियो दा चाय पी गए, जो भी बना अन्न झाड़ के यहाँ सारी चीज़ें खाई गई। यूँ रहा व्रत भैया, पेट गरे ले ले भर गया ये सब खात खात, लेकिन व्रत रहा है। शाम के यहाँ भैया मंदिर जावा गवा, तो हुआँ पर भाई श्रीमती जी से कहन प्रसाद ले लो, तो भाई प्रसाद जैसे दुकान में मतलब बढ़े न उल में आला के अंदर भगदड़ पड़ गए, दुकानदार वाले दौड़े लाग सब कोई, "हमरी दुकान पे चलो, हमरी दुकान पे चलो, प्रसाद लेओ।" मैडम कहें, "वैसे ही चले जाए।" हम कहा, "वैसे चले जाए।" हम कहें, "हम दोनों जने साथ हैं, प्रसाद आके दुकान पर लीन दी, या दुकान पर जतन पतन पहुँचे खाइन चिक।" हम कहें, "भैया, 21 रुपये का प्रसाद दे दो।" तो 21 रुपये को फिर ऐसे देखिस हमका, सूट बूट देखिस, तो कहिस, "हो सकत कोई बड़ा सेठिया होए।" जब 21 रुपये के सुनिस, तो मुँह बनाइस, दुई लड्डू, चार बतासा, याक लिफाफा में कई के दे दीस। अतनी तेजी, अतना तेजा सामान पर है। बताओ, 20 रुपये, 21 रुपये के दुई लड्डू, दुई बतासा, चार लै लिहा। मंदिर वर बढ़ेन। मंदिर में भैया का देखा, चप्पलन के ढेर लाग बहे रहे। जतना आदमी सब चप्पल उतार दीस। अब हम सोचा चप्पल कहाँ धरा जाए, मैडम सोचिन चप्पल कहाँ, इमा तो खोज ही हैं। तो चप्पल या किनारे रखा गा, अब आगे बढ़ा गा, लाइन लगी भैया। कार्यकर्ता सब कहाँ आगे बढ़े रहो, अब आगे वाले कहाँ रुके रहो, अभी भीड़ है। अब आधा मन धरा भैया चप्पलन कि कौनो चप्पल न उठा ले जाए। भगवानो सोचत हैं, "ये बेमनावा है, इका मन आधा चप्पलन धरा, आधा भक्ति में लाग है, तो शुद्ध भक्ति नहीं कह रहा है।" तो सबका सलाह भैया यह है कि जब मंदिर वंदिर जाओ तो चप्पल घर में निकाल दो, मोटरसाइकिलों में जाओ, पैदल जाओ, निश्चिंत होइके भीड़ में घुस जाओ और खूब दर्शन करो। अब हम भैया जतन पतन हम चुको तो घुस गए, मेहरुअन के लाइन अलग लाग, आदमी के लाइन अलग लाग। तो बहुत आदमी अपन अपन मेहरुआ देखें कि हमार मेहरुआ धकिया कहाँ के आए रहे हैं, वहाँ मेहरुआ पिसी जाए, सब धक्का मुक्की मची। आदमिन केर भीड़ कम, और मेहरुवन केर भैया ज्यादा। म्याला इस रहा है। म्याला मइहाँ भैया, अबहे बतइबे कौन दशा रहा है। पहले दर्शन हो जाए दो भगवान के। जतन पतन ते धक्का मुक्की खाए के यहाँ गेट पर पहुँचे भगवान केरे। याक ओर ते मेहरुवन दर्शन होए रहे, और वह केरे आधे पर ते आदमी दर्शन करे रहे। अब दुई पुजारी लोग लगे, बस पहुँचो, बस प्रसाद छिनाइन, एक लड्डू निकाल डारिन, आगे बढ़ो, आगे बढ़ो। दुई जने धकियावे वाले, बढ़े रहो, बढ़े रहो। जतन पतन दर्शन किहा, हाथ जोरेन भगवान, आपन तेज संभारो आपै। यू जौन अतना तेज होइ गया है भैया सारी दुनिया में, अतनी महंगाई होइ गई, का अब तुम्हें संभाल सकत है। बल, बुद्धि और ज्ञान के तुम भंडार हो, अब संभारो भगवान। बड़ी महंगाई होइ गई। खैर, हाथ जोरा, अब 21 रुपये प्रसाद दे गए, हम जत्ता सुनिहैं, तत्ते सुनिहैं। भाई, जैसे घोरिया वैसे मीठ होई। ज्यादा लीजिए तो ज्यादा देर सुनती हमारी बात। धकिया किनारे के दिन गएन, एक चक्कर लगाएन, वह पूरा होइ नहीं पावा, वैसी रहे बंद। जतन पतन तने मंदिर से नीचे उतरे, हुआँ पूड़ी बटी रही रहा, भंडारा चल रहा है। भंडारा का मतलब दान, जैसे सब भूखे, सब बरते वाले आदमी आए थे मंदिर, तो दुई पूड़ी बद के सब बरते मार जुटे, प्रसाद लूटे बद के, हमका तो मिला नहीं भैया। धक्का मुक्की हमका धकिया किनारे किहिन जाए गया। तो आज वाले मंगर में भैया पूड़ी नहीं पाए, पहले वाले मंगर में तो पाए गए हैं जतन पतन। अब की अतनी भीड़ रहे तो दुई पूड़ी मिलना मुश्किल होइ गई। हुआँ ते निकरन, चप्पल केरे ढार तिर पहुँचन, देखेन चप्पल गायब। तो ऐसी ऐसी ढूंढे लागेन तो देखेन दूर पर, एक वैसी परा, एक वैसी परा। कौनो लातन तो लुढ़का दिया हो, इतनी भीड़ रहे। खैर चलो खुशी भई कि चप्पल मिली के सबके। अब मैडम कहा लगी, "श्रीमती जी, अब मेला घूम लीन जाए।" तो वही मेहरुवन वाला जिधर सामान सब लाग रहा है, बाला, बुंदा, क्रीम पाउडर, उधर चली गई। हम सोचा कि पहले कहूँ खावा जाए, दुई पूड़ी नहीं मिली। तब वह हम देखा एक ओर ते सब ठेला, चाट, बतासा, यह सब ला, और सब मेहरुआ, लड़िका, बच्चा सब भूखे हरान कस जुटे। और जब दिन भर बरते रहे, बहुत बहुत फल फलहारी नहीं खेन, इतना महंगा रहे, तो अब जाए तुरान हरहा कस जुटे। और मेला में तो जनते हो कई चीज़ें बिकती हैं भैया, सब सुबेरे सांझ के बनावा खत्म होइ गया आज। बहुत देर बाद मैडम के हेर के लायन, उनको थोड़ा बहुत खवायन, और उनके बाद थोड़ा बहुत मेला देखेन और अपने घरे लौटे। हम कहेन, "चलो, आज कर मंगर शुभ रहा, भगवान सबकी रक्षा करिहैं और हनुमान जी सबके ऊपर कृपा बनाए रहिहैं।" बाकी पहचान तो ये हुई है।